हेलो, हाँ राम खिलावन बहू। अरे बहिनी, बैठी रहे घर जानो, हम कहा कि रचिया फोन लगाई, कहाँ बाटू तू? हाँ। अरे बहिनी रचिया, तनी हाल चाल कुछ बतावत ना यहू, कैसे गाँव देश बाटे ये? करे बहिनी, हमने एक्कै गाँव दुनो मिले रह के, अब तै रचिया सिराते ना, बताओ, बहिनीन के नाते भला चली आई होते तब और रचिया हाल चाल भई होते। हाँ। अरे बहिनी, चुप रह तू, ओका देखू है, परौना बिटिया के, ओ पतोहिया के। अरे मोरी बहिनी रे, देखा तो सलवार समीज पहिर के बहिनी, जवन फर्र फर्र करत कई गई है, कहै के नाई। चुप रह तू, तोपल ढाकल रहत है। बहिनी, तूहू उहै बाटू, का तोपल ढाकल रहत है? ओहो, हे बहिनी। अच्छा, धर बहिनी, बाद में बतलावे जाने। धर, अच्छा, धर। कैसे बने बतलाए ना आवत हो? ए बहिनी, ऊ रही है। के? अरे हो, सवित्रिया रही है। हाँ, का कहत रहे? कहत रहे हम ऐसे हाल चाल, हम के बहिनी, अरे हो, रच के आए होते, हाल चाल भई होते, आ तो हाँ तो ना देखा तू रच के। अरे हम तो पूछत पूछत आवत, हम कहे हमार बहिनिया ई गउँवा बा, एके गउँवा में, केहू ना बहिनी रास्ता बताए हमका। एक जनी बुढ़ऊ बन्ने जुल जुल के रहेन, एकदम ऐसे ऐसे हिलत रहेन। कहेन कि तोहरे बहिनिया का नाव है? हम कहे हमरे बहिनिया के नाव फूलमतिया है। कहे हाँ, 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 वही गउँवा में बहिनी तोहार बहिनिया। तू है बहिनी, पूछत पूछत आए। अरे फुलगेना बहिनी, का हम तोहई बताई जानू। त और हाल चाल कैसे बा? हे बहिनी, हमार हाल चाल ठीक बा, आपन हाल चाल बतावा। हमार बहिनी, एक एक दिन बहिनी बीता जात बाटइ है, अब का बताई बहिन राम जानू। चला बहिन, बीतक चाहबे करी। हाँ। और बताओ जीजा कैसे बाटे? जीजा बहिनी भाले बाटेन, ई भैंस पड़वा बियान रही, जानू। अच्छा, हाँ। बहिनी रखावत रहे बहिनी, देश भरे कुकुर हैजा गाड़े कुतवा काटे, बहिनी उधिरान है, हम का ओकर नरवा हिच गई। हाँ बहिनी, डर तो बटबे करे। डर रहा बहिनी। हाँ। ई के मारा यहीं बैठी रहे, तो बहिनी उहई ओका फोन लगाए, जानो? हाँ। सवित्रिया के फोन लगाए है, तो कहा है, "दीदी, अरे हो, आवत नाई हो, कदने।" हम कहे, "चुप, आउब हम।" आए? हम कहे, "करे हमार भैंस बियान बा, हम भैंस के छोड़ तोरे हियाँ आई नहीं बहिनी, नहीं, नहीं, बिल्कुल। आजकल के जमाना देखत हूँ, चोर चोरहाई चलत बा। अरे बहिनी, जवान जवान बहिनी डोरोन लाई के कुल चला हन। जानू बहिनी, दिन भर मनई कामे काजे फंसा रहा है, रात भर इनकर पुताऊ काटन लोगन का डरोन रखावे। सुताब या पार बहिनी, सुताब। ये बहिनी, हम तो बहिनी चार दिना सोए नाई बहिनी, बने उल्टी आवे लग, बुखार होए लग हमरे। आ तू? अरे बहिनी, हमहू कहे आज चलत हई बहिनी के यहाँ, हाँ। तनकी उनहू के बताई देई कि बहिनी डरोन वाले चला है, और उ कर लेथन घरा में के चीजिया पता न कैसे पता पाई जाते। अरे बहिनी, आजकल जवन जवन जंत्र तंत्र कुल बा उन्हन के लगे, हाँ। बहिनी कुल जान जात हैं। उहे त, ए बहिनी सुनो, हम सोसेन काटि लेहन त। कहाँ बहिनी? अरे बहिनी, हमरे गउँवा बगलिया में एक जने बहुत रईस रहेन, ओनही खेतवा में सेन, ऐसे खेतवा में की हाल के घरा में से गहनमा ही कुल निकाल लेगेन उनके अरे पतोहिया हमरे के। राम हो, बहिनी, एक जवन चीज चला जात बहिनी, फिर बन ना। हमरे बहिनी कुकुर काट लेहे जानू। हैं? अरे बहिनी। कहो बहिनी, सुइया लगवाऊ? सुई नाहीं लगा रे, हमरे एकर पापा ना। हैं? बहिनी रे, जरल का तेल। बहिनी, जरा तेल लगाए हैं, जानू? उहे जरा तेल लगाए के बान्हे है बहिनी। बहिनी, बड़ा दाता, बिसहा कुकुर रहा। हाँ, तो जरा तेल लगाए के बान्हे बाटू ने। हाँ। जब बिखा ओकर हाली तोहरे पेटवा में ना, तो कुकुर ना भोंकबो करबू ऐसे। इहो जान ल तू। ए बहिनी, का करी बहिनी, पैसा रुपया ना रहा जानू। हे बहिनी, हाँ? रुपया पैसा रहा चाहे जे रहे, कर्जा काढ़ी ला, गहना धई दा, खेत बेची ना बा, लेकिन तू सुई लगवाई ला। अच्छा बहिनी, आज आवत हैं त कहा हाँ, कहू उनसे तू। हे बहिनी, तू रहबू त खेतवा बरिए गहनवा फिर आई जाई। जब तू ही न रहबू त का रहे उ आखिर दूसरे के सही कहत हऊ बहिनी, बन्ना फिर बहिनी आज चार दिन खाए ना आई है जानू। आय बहिन, तबे हम बहिनी हमरे बन्ने घबराहट होत रही। हाँ। हाँ। हाँ, हाँ बहिनी। जैसे हमने उलझन होत रही, हम कहे हमार केहू बीमार बा का, कतौ केहू कुछ होई के, हमरे पट दिना तोहार याद आई है। अरे बहिनी, हमरे हुचकी आवत रही। हाँ बहिनी। तो कहो बहिनी, बूढ़ा बूढ़ा 12 बजे सुतत हन कि घरे में? अरे बहिनी, अब हाँ कहब न बहिन राम, त तुहू ई बुढ़िया सब खाई आवा जौन बहिनी, बुढ़वा के लइके कहत कि चला घरे में सोवा, नाहीं त डरो ना आवत। इनके हैजा गाड़ू के मौत परत है, माई के नाहीं घरे में सोवत जात। बतावा, इतना अफवाह कुल ओरी उड़ा बा, हाँ। चोरे के, जोन्हरी जोन्हरी आवत है, हाँ। उन्हान। सड़की सड़की आ इन्हन घरे में सोवत है। इन्हन बुढ़वा बुढ़िया के लाज ना लागा। अरे बहिनी, इन्हन लाज शरम तो धोए के पी लइ के, जौन खेते सौक माई बाटइ है। हम तो ये कही तो भगवान, अगर ऐसा से बूढ़ बुढ़िया रहे ना, तो उन्हें कान्ही माई आवे और जियारे लेके चली जाए। आने वहाँ इतना चलत है बहिनी, का करी? हाँ, तब। वह हमहू को लागत बा। और जीजा कैसे बाटे? अरे बहिनी, जीजा के बाटे ठीक है ठाक, फोन करे रहन, तो हम उनसे बताएन कि जाती अपने बहिनी की है आज। कहे कौने बहिनी? हम कहे जौन कहे गाँव में हमार बहिनी बाटिन। हाँ, तो कहे अच्छा चली जा, कहे मीठा ले लू बहिनी, यही मीठा उठा लेके चला बहिनी, हाँ, लेके आए। लड़कन के दई के साँझ ले। चला बहिनी, ठीक बाटे। हाँ। तब बहिनी, अब इतनी थोड़े दूर तो बाटू बहिनी, रहा आज। हे बहिनी, तुहू हमारे के यहाँ आ जावा करा। आओ बहिनी, हे रस के पड़ावा सियान हो जाए बहिनी, उनका शादी बियाह कर दे बहिनी, पतो हुआ जाए बहिनी, तो आओ जा। हाँ बहिनी, हाँ, कह दू तू। आओ। आओ, हमारा उठे पड़िया बा, उ बियाह शादी करे के बा। हाँ। हाँ, अगर देखू तोहरे पड़वा लाए हो, चला तो कह दू ना। चला बहिनी, अब हमार लहुरा है। हाँ, हमारा लहुरिया ही है। चला बहिनी, हाँ। ठीक बाटे है। ए बहिनी, तो दयवा देखत हूँ, गुजुर गुजुर करे बा। अचार उचार बनाए रहे? हाँ बहिनी, अचार तो, बुढ़िया जवन फतरा गाड़ी बा, हाँ। ताला में धरे बहिनी, ताला में। हमारे बहिनी ताला फरके न्याय लगावत ही, और देखत हो बहिनी, कुकुरिया, अरे मार रे, कुकुरिया खा ले जाए चूल्हवा रे। अरे बाप रे। ऐसे नरक करे ने, ऐसे। का आई मार बहिनी त। अरे बहिनी, आजकल इन्हने के बहार आए बा, तू जानतू ना। अरे बहिनी, देखत हो, अब गए चूल्हवा पे चढ़ के, हाँ, बताओ, हमें मुड़िया ना दिया, भाई, चूल्हवा फूट जाए त का होए, अरे बतावा। बाप रे। अब बताओ, यह गउँवा को वह गउँवा पहुँच जातन, वह गउँवा के यह गउँवा। हाँ बहिनी, इन्हन बहुत आगे हैं, हाई जागाड़िन राड़िन। हाँ, इन्हने के ना, सरकार इन्हने के रोक नाय लगावत बा। ए बहिनी, सरकार मनई के रोक नाय लगावत, देखत हो बहिनी, ड्रोन उड़वावत बाटेन, हाँ। जागाड़ू। अरे, का बताई? ए बहिनी, का बहिनी? जाए लगो बहिनी, काल चट्ठे बेल तोड़वाए देबै, लिहे जाओ। हाँ बहिनी, रच के दे, हमारी वन ना आए बा। जान? चला बहिनी। तो बहिनी तोहरे बा? हे बहिनी, हमरे ई बहिनी बारहो मास फरत है। आय बहिनी, हम रचकन जाने अपने बेटउआ भेज के मंगवाए ले। अरे बहिनी, मंगाए ले हो तू, जानो? अरे, जब जाना तब ने। तब, अब बहिनी बाल बैठाए है, खाए ले आज। हाँ। तब जाए लगो तो लेके जाओ अपन। हाँ, तै चट दे दू। दे दे बहिनी, दे दे बहिनी। ऊपर, ऊपर ही बा। हाँ बहिनी, ऊपर, ऊपर ही बा। चला बहिनी। ठीक बा। तोहरे दुआ से कुल भराई बा। चला बहिनी, भराई रहे चाहे। अब हाँ बहिनी, घट जाए तो केहू दे। तो हाँ, बाटू आजकल के जमाना तोहार ना ले ले, तोहई दे। वही बात बहिनी। हाँ। काहे तू बाजारे हाटे बहिनी ना भेटा तू? हे बहिनी, का बाजारे हाटे भेटाई? हमरे बुढ़वा जात है, बाजार हाट कइले आवत है। अब ये कहत ही कि का जाबो हमरे सबके, बुढ़ा, का जाबो हमरे सबके रहत बे बाजारे हाटे? जान बहिनी, का जाई तब? जब से ही रणवा न मरे बहिनी, तब से हमरे जीव के फुर्सत ना आए बा। फुर्सत ना आए बा। हे बहिनी, का करी, हमहू रतिया दिना इहे मनाई, कौनो आन्ही आवत बुढ़ियन के लेके चली जात। ये बहिनी, लेके चली जाता, ये कौनो आन्ही बौखा आवत ना, बहिनी, सेवा करे से जीव छूट जाता, जानू। रोज तेल लगावा, रोज मालिश करा, तबो पिंगल बोलिहे बैठे बैठे। हाँ, ऐसा ही, ऐसे अरे न के बहिनी। गाड़ी से बात आवत है। का करी जानू? बहिनी? हाँ, मैं कहत रही हमार बुढ़िया, अरे चश्मा हमार नगद से बना होता है, त अबे हम खूब देखी, बहिनी दोनों आँख बनवाई उठी न कर। अबे का जानी का इनके लिए हम कह दी बहिनी, तबे नहीं फुर्सत के, जानू? केतना करबू, जनवा निकार देबू, करेजवा निकार देबू, तबो पोस न मन। तबो बहिनी पोस न हाँ, तबो पोस न मन। जानू? अरे हम जानत बाटी, हमरे ऊपर पारा बहिनिया। वही बात न बहिनी, का करी हम तू एक ही गाँव के आई, का करी बहिनी? ए बहिन राम, एक जमाना रहा हमार तोर बहिनी। हाँ, बहिनी। बहिनी, नदी में हमने जाई बहिनी, नाव से बहिनी, वहीं पर घाट छोले जाई हैं। हे बहिनी, उ कुल बात ये जिन याद दिलावा। अरे बहिनी। बन्ने करेजवा रोवत है। अरे बहिनी, देखा ताऊ मार कोइया चुआई, महुआ चुआई बहिनी, कोपर चुआई। हाँ, तोरे अरे, कुला, हाँ? जौने देसे पर गए बहिनी, एक टिकोरा के मोहताज। आए मारा बहिनी। हमरे तोहरे भुला गए का कुल बिना जात रहे? नहीं बहिन, भुलान ना बहिन, जमानवा के हिसाब से कुल भुलवावा के परत है। हाँ। दैयावा लियाए पत्थर देहेस का जानी कौने देश से। दैयावा कि हमने के भयवा बपवा। हाँ, भैया बपवा तो हमार सभी कोई सब जरे जान बहिनी का करी। बहिनी है बोए हाई हाउ भाई। उहो सरपुतिया बोए है, हाँ। तरोइया बोए है, जानो? बहुत निक करू बहिनी। हाँ बहिनी, तो बोए है बहिनी, फरत ना आवे भाई। अब नेनुआ बहिनी ये पितर पखवा लाग बा तो फरत है दू दू चार चार ठे। ताऊ। तो पितर पख में तोरहु के ना चाही? काहे? आय, तोरे के? अरे बहिनी, पागल आय, हो। बहिनी, हमार बुढ़िया काहे नाही ना तोरे के? हटा बहिनी, पितर पख में नेनुआ खूब फुलात बहिनी, अकूत के फरत है। हाँ। ताऊ। चला बहिनी, तोरे फरा बा ना, हाँ। अपन एक दिन ननका तनकी भेजब सजमा के। पठाई देवा कर बहिनी, केतनी दूरी बा, जबन हमार चीज तोहार बहिनी, तोहार हमार। हाँ, बहिनी। पठा देवा करा। हाँ। बहिनी, मेला लागे हमरे ठिन जानो, मेला देखै आऊ। चला बहिनी, आई। आओ बहिनी। हाँ, फोन लगाए तू रचका। आओ बहिनी, अरे बहिनी, फोन एक कहता हो। हाँ। बहिनी, फोन एक दाईं बहिनी, हजार दाईं लगाओ बहिनी। आओ मेला देखा बहिनी, चूड़ी रचके चला पहिरब जानो। हाँ। ये बहिनी, जानो, हमार पाँच चूड़ी फोड़ देहस कुकुरा। अरे, तू पाँच ना, उनसे 10 ठे लइ ले चूड़ी। कैसे? जे तोहार कुकुर चूड़िया फोरे रहा। अरे बहिनी, गए कहइ, हम कहा बहिनी, सुनी त बहिनी, जेकर कुकुर काटत हा, ओकरे घरे से तेल लगाइ ले रहे। हाँ, हाँ, हाँ। अरे मोरी बहिनी, गए माँगइ, आ पुतवा काटी, भइवा गाड़ी, बपवा गाड़ी कहइ, कहइ कि अरे जा तू, तू चीनी बान लगाए हो हमार कुकुर काटे से, जानू बहिनी, चढ़ी बैठी हमइ। अरे बहिनी, तू ऐसे रहबे करो, तू कुकुर काट ले हो तू। हटा बहिनी। देखा, हाँ? जब तू कुकुर काट ले हो तू ना, तब बीसा तोहरे ना चढ़त। अरे मोरी बहिनी, ए बहिनी, तू कहत हऊ, तुहू कुकुरा काट लेहे हो तू। तब का? और ए बहिनी, हमार दाँत कमजोर रहा रहन जानू। चलो, तो कमजोर रहा तो जाके सुई लगवावा, तो सुनी तो नदी गाड़न डॉक्टरन ढोड़िए सुई लगावत के। हाँ, ई पहिले ले ला। ए बहिनी, एक हमरे यहाँ ओझा हन बहिनी, गए रहे देखावे जानू। हमरे एकर पापा कहाँ चल देखाल, देखाल गए बहिनी देखावे। वो हाय जगाड़ू कहत रहेन, कहाँ मलकिन 12 बजे रात की आऊ। अरे निमहुरा गाड़े चला गए उछिन, हमरे तनी सोना इस बहिन के 12 बजे रात के बोला नदिया गाड़ा, कहाँ 12 बजे, कीड़ा पड़ा। बहिनी 12 बजे आओ, हमरे एकर पापा बने बिगड़ेन। और कहना है रे, चल दवाई सुई कइ जाए। अरे, करे जवानी में पिलुआ पर नदी गड़ा कवन रहा बहिनी? अरे बहिनी, वो है खसफा जी तो वो अच्छा है। अरे बहिनी, तू हमका बताओ ना, नहीं तो ओकर तो हम 11 बजे इलाज कइ दे हो। अरे बहिनी, का कहता हूँ? तो बहिनी, जिउतिया भूखी रहो? हाँ बहिनी, भूखी तो रहे। हम तो बहिनी, भूखी रहे जानो। हैं? अरे मोरे रानी, जना चन मन केहेस बहिनी 6 बजे। एक जनी हई कहाँ है, 6 बजे नहाइया रहे। एक जनी कहाँ चिरई कौआ ना बोल रहा है बहिनी, तबई नहाई के। हाँ। तब बहिनी वही 3:30 बजत रहा, तो उठे 4 बज के नहात नहात। अरे बहिनी, तुहू वैसे बटबा करू। तू 10-11 बजे एक दर्जन केला खाए ले हो तू, एकदम टनाटन रही हो तू। ए बहिनी, एक दर्जन कहत है। हाँ। बहिनी, तीन केला खाए बहिनी, मोट मोट केला रहा बहिनी, तीन ठे खाए बहिनी, हमरे तू तीन केला खाओ, यहाँ हम एक दर्जन खाई गए। हटा बहिनी, बहिनी तोर सांगा पोंगा बहिनी, तै खा लिया है भाई। हे बहिनी, मैं खात हूँ। बहिनी, तै खा लिया है भाई। बहिनी, हम तो तीन केला बहिनी, मारे उठन बैठन होई के बहिनी, तीन केला खाए बहिनी, वही अरे हो, दू ठे बिस्कुट खाए रह जानू। तो हाँ, बाटू भल बिलानू। एक दर्जन केला खाए ले हो तू, एक गिलास ले दही पी ले हो तू, आ एक बेरी गुड़ खाए ले हो तू। ए बहिनी, दही, दही हमार बुढ़िया बहिनी घरे में था, सोए रहे, दूध है, दरवाजा खटखटाए, ए भतार का माई उठ बहिनी किहिन, त कैसे बहिनी दही पी ली? तो हाँ, तो बुढ़िया के भरोसे बाटू, तब तो जुरा कांटा ही भाई बाटू। का करी बहिनी, एकरे जीते जिंदगी हमें जान ला बहिनी, दुख ही ज्यादा बाटे। अरे बहिनी, एक दिन मोट के तू रोटी पोवा। हाँ? ताकि केतनी मोट रहे रोटी के उ। हाँ, हाँ। हाँ, वही बीचवा में काम कइ दे बूढ़ा के। अच्छा बहिनी। हाँ, एक टुक्का दे देबू, ओतने में तो खुदे उनसे ली जाइए। ए बहिनी, तब हियाँ त बुढ़वा? बुढ़वा जिंद हू। ए बहिनी, तब हियाँ त तेरही बरही करे के चाहे रे। अरे, तू पहले रास्ते कांटा हटाइबू कि पहले तेरही बरही करबू? जैसे मर जाए त तेरही त करहत परे। अरे, चला तेरही जब होई, देखा हम दे देबे एक आध मन गेहूँ अपने के यहाँ से। चल बहिनी, कह दे 40 दिन बाद होए। हाँ, और का, हमरे ना शक्ति बा, हम उठाए दे। हाँ, तब का, सही कहो बहिनी। बाटू बहिनी, आपन सुख ऐस देखबू कि तेरही बरही देखबू। सही कहो बहिन, बिना अपने बहिनी के सही सलाह दे। उहाई बात, हम तोहार बहिन नहीं, तोहे बुरा बताए सके का? नहीं बहिनी, हाँ? तू कभो हमार बुरा सोचू है? तो उहाई अरे राम हो। गए रहे बहिनी राखी बांधे जाने। हाँ? बहिनी ते राखी के नाहीं गए? नाहीं बहिनी, का करी, हमार बुढ़िया बुढ़वा अपना ही चला गए राखी गए रहे बांधे। बहिनी राखी बांधे, त ये भौजी देहे रहिनी। हे बहिनी, बड़ी नगद साड़िया बा। बॉर्डरदार बहिनी। हाँ, बड़ी नगद। एकर पटरवा बड़ा निक बा बहिनी, देखा हाँ, तो। बहिनी। ये बहिनी, चाहे बहिनी हे कुल झर जाए ना, हाँ। उलट के पहिरब। उलट के बहिनी, ई साड़िया तोहरे पर बड़ी नगद लागत बहिनी। अच्छा। हाँ, देखो, नजर ना लागत तोहरे। नहीं बहिनी, नजर ना हाँ। बात आई बात में हमने के एकदम साँझ होई गए। हाँ बहिनी, अब जानत हो बहिनी, दुख है सुख हमें हाँ, हम ये कहत रहे कि हाला मीठा दे दू लड़के मन के। हाँ। और जवन है, हम चली बहिनी, हैं? त चला बहिनी, ना रहबू त का करी? हे बहिनी, ना रहब, बुढ़िया के एक रोटी पोइ दे, यानी यार हम सुझत बुझत ना है। हाँ बहिनी, गोरुआ बछर देख हाँ, और सुना, तई हम अपने बेटा के भेजब ना, त तई आपन नेनुआ मा, और दे दहु भर के। चला बहिनी, दे दे, हाँ? दे दे। हे बहिनी, तई तनी तू खाए जाऊ। आ खा बहिनी, अब का करी, बोखरवा बहिनी, 3 दिन भजन बहिनी बना जियरा। अच्छा सुना, तू पहले अपन ख्याल करू, तू बने गहू दुबराए, जानू? हाँ बहिनी, बहुत दुबराई गई। तब बहिनी चलत है ना? धइ दे बहिनी, हाँ, चला। अपन ख्याल रखू। चला बहिनी, ठीक बा, जात है। चली आवा क्यों बहिनी? बतावा ले, बेचारा लाई आई है मीठा देते, उनका भतार गाड़ा बूढ़ा के ना देबै, अपन धइ देबै, गदेले खाई, एकर पापा के दे देबै, हम अपन खाबै।